तो साइडिया देख आयो? हाँ, देखे हैं। तो कैसे, मतलब बढ़िया काम होत है कि नाहीं? चालू है सब, सबका बताया है कि सब जौन है फटाफट काम करो। तो तोहार जिम्मेदारी है 10 दिन के अंदर ओका फाइनल करवाइ दिए के, ठीक है? कराए दिए, कराए दिए। और सुनो, एक बात और बताइ दीत है, होली आवे लाग है। जितना लेबर और मिस्त्री है सब, ये सब कच्चा करे वाले हैं कि हम घरे जाबे। ठीक है? हाँ, तब का करी? का करो? अरे यार सुपरवाइजर, तुम्हें यार इस लटचटाई की बनाई दे, दिमाग लगाओ कि घरे ना जाए ना, चला जाए तो ये काम हमार कैसे हो पाई? तो एक साइडिया भेज दी ना। अकै साइडिया कहबो तो नाहीं जइहैं। तब का करी? उनके पैसा वैसा कुछ हिसाब किताब में देखे में फंसा वसा है कि नाहीं? सबके पैसा रोके हैं। कितना कितना हुई लगभग? अरे 10,000, 12,000, 15,000 सबके रुका है। फाइनल कहाँ को मिला, सारेन का पैसा दियो ना। हाँ, नहीं जैसे ये देबो, जैसे चला जइहैं, और वही सुबेरवे मिला फोन करे रहा कि सेठ हमें बाहर साइडिया से बुलाए लियो, हम घरे जाब, होली है, मलवा हमार जौन है याद करत ही। तो हमहू से कहा रहा था। तो कहा दियो उन्हें, इतना काम में इतना पीस दियो, इतना प्रेशर डाल दियो कि घरे ना जाए पावे। ठीक है, ठीक है, और का? ठीक है? ठीक है हो। हाँ, तभी तहार जिम्मेदारी है। परेशान नहीं है, घरे जाए कहाँ मौका मिली? तहार जिम्मेदारी है। ठीक है, ठीक है। ठीक। बा बुरचोदी, काम करत करत पे जो कच्चा होइ गया यार। अब की हम भैया जाए थे घरे यार, होली वोली है। तो जाए दिहे सेठ घरा? जाए मुँह मा मूत मारब हम सेठ के। इतना दिन से गाड़ रगड़ी थे यहाँ। तोहर मलवा याद आवत ही? वो याद आवे चाहे ना आवे भैया, हम तो जाब अब की, हम ना जानी थे कुछ। अब की ना कहूँ दिए हैं, जाए दिए हैं ना, 2-3 साल होइ गए से। तो हमहू तो तोहरे सथवा रहन, हमहू तो उतने समय होइ गए। तो वही रहो चाहे गाड़ रगड़ो, हमसे ना मतलब, हम जाब भैया तो जाब। नहीं तो हमहू ना रुकब, हमहू चलब भैया, हम यहाँ रुकब नहीं। चलो तब ठीक है, चलो, लेकिन हाँ। तोहरे चलते कहूँ हमार ना कैंसिल हो जाए। तो हम का करिए, तब तू ना जाबो, हमहू ना जाब, दोनों जने रहबो वहीं। चलो यार, अंदरवा कुछ काम करा जाए, सुपरवाइजर आई तो अब चिल्लाए लागी यार, बहुत हरामी है सुपरवाइजर। का करत हो तोहरे हियाँ बैठा भैया? का करी था? कमवा करे के अंदरवा तो बहरवा का नूनी धरा है। अरे तो आरामो न करा जाए, हियाँ बैठा न जाए, तो एक बार एकदम कमवा में न धरा है। अरे तो कितना देर आराम करा जाए? अरे तो कितना देर भवा भाई, अब भाई कमवा करा जात रहा, भैया निकला गए बहरवा। पैसा लिया तो फाजिल बात ना करो भाई। फाजिल तो मेहनत करा जाता, वैसे नहीं लिया जाता पैसवा। तो 1 घंटा, आधा घंटा आराम करा जाता है, 2-2 घंटा तो तोहरे लोग यहीं बैठे 2 घंटा में यहाँ बैठे, 2 घंटा ने बताओ, 2 घंटा में। हाली चलो अंदर काम करो, मुँह मा मूत मारो, मैं सेठ फालतू ना बोलो। से जवाब दे परत है। ना, ना, जवाब दे परत है। जवाब दे। जाए क्यों जान दे दिए वही में यहाँ? नाहीं तो काम करो, हम जान दे नाहीं कहते, चलो। पैसा जो निकलत हो का दियो? पैसा दी? हाँ। क्या पैसा दी? ना निकले तो बेपार आ जाए। अरे तो निकलत है, जब जाओ घरे तब ले लियो कि पहले पैसा का करबो? अरे होली आवत है, घरे जाए के है। कब जाबे? होली आवत है। ये रोके हो यहाँ कह के अगले साल जाओ, अगले साल जाओ। अरे तो पैसा नाहीं कमात हो? पैसा लाड़ कमाई थे पैसा। लाड़ कमाई थे। लाड़ फाटा जात है यहाँ काम करत करत पैसा कमाई। तो फोकट को पैसा नाहीं दे दी। नहीं रहे जो अब इनके क्या कमाई है, अब इनके घरे चलो, इनके क्या कमाई नहीं करे। जावे भैया घरे, 3 साल से हम ना रह पाइबे इतना दिन। तो अबहीं घरे ओरे नाहीं जाए का भैया, अबहीं दो तीन साइड बाकी है, ओकर सब फाइनल हो जाए तब जाए, अबे सोच बात सुन लियो। तो का बरखा म भेजबो? तो बरखा म जाबो तो कोनो बेकार हो जाई? बरखा म का करे जाओ जी वहाँ? बरखा म तो ठीक रहत है। नहीं, बरखा म नहीं। ये शायद होली है, होली में जावा जाए तो लगा होली में ना जाए दे भाई। नहीं, होली में जावा जाए। ना, बिल्कुल नहीं जाए दे। तो लाड़ जाओ, कह दियो सेठ से। काम वाम ना करब, जाओ, जाओ, खुरवाओ। जाओ, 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 जाओ भाई, जाओ। लाड़ ना जाओ अब। अरे यार, फाइनल ना होए तो पैसा फंसा है। लाड़े से फंसा है, मार फंसा है कि तार फंसा है, मार देबो 12,000 तब जाओ काम करे ना, लाड़ नहीं जाओ। अब ये जी है घरे तो हमहू जाबे। तोहरे सब घरे चला जाबो, तो ई कमवा जौन लिहान के दी हमें। तो फिर आवा ना जाई, फिर आवा ना जाई। जब तक सैडिया फाइनल ना होई, जब तक पैसा मिली वैसे। एकर माल छटपटाती हूँ, मरी जाती, आओ, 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 आओ। माल छटपटाती, मिर्चा खत्म, तमाम, कितना माल ही तोरे? आए रहा तब नंबर दे के आए रहा, कहूँ शादी ब्याह होइगा तो हम मुँह मूत मार तोहर जाने रहो, गुस्सा लागत। तू हमरे मुँह मूते लायक हो सर। ओ कुल हम ना जानी, मुँह मूती चाहे तोहरे गाड़ी मूती, हम काम वाम ना करब। काम ना करबो? हाँ। तब काम नाहीं करबो तो चलो सेठ से हम मिलवाए दी। हाँ, चलो सेठ से मिलवाओ। और चाहे धंसे जाओ, हम नाहीं बाजा हैं। चलो सेठ, चलो सेठ से मिला जाए। सेठो के मुँह में मोती। हाँ, चलो सेठ को आ जाओ। क्या के लपोटा मारा, मिर्चा खाता होता। ए, चलो, चलो, वैसे सेठ के लगे चलो, बताइए, हाथ ना उठाने, फल्ली मारा। हेलो, हाँ, वो वाला साइड होइ गवा है। नाहीं, लेबर का थाम है, एको जन के हिम्मत है कि घरे चला जइहैं। अरे मुँहमा मूत मारा, होली आएगा तो ऐसे का मतलब है? पता नहीं का, जैसे कौनो त्योहार आवत है, गांड मार जाते भाई। कुल मिला कहते कि हम जाब, जाब, बिचौं सारे कौनो नाहीं जइहैं, यही बिचौं में है कुल कहते कि हम जाब है। लेकिन हमहू टाइट किया ना सुपरवाइजर का भेजन है। हाँ, तो वो बहुत बढ़िया सुपरवाइजर है, वो टाइट है, वो कुछ करवाई दी बढ़िया से। बैठो ऐसे भैया। बतवा भे सेठ। यहाँ बैठो, यहाँ बैठो, मुड़वा ना बैठो। मुड़वा बैठे थे, मिस्त्री के लेबरन के कोनो भाई इज्जत। अरे यार, तोरे सब लेबर मिस्त्री बराबर में कैसे बैठत हो यार? मतलब, हमें इनके कोनो इज्जत ही ना है। ये लोग भैया टंटा के यहाँ घरे जाए कहत हैं। कौन सार कहिस घरे जाबे? हम जाते हैं। तोहरे नाई बिलगात है भाई, 50 साइड पर होकर फाइनल ना होई तो हम कैसे, हमार पैसा बाझा है? हम वहाँ बाझा हैं? तो हम कैसे, तू अम्मा ना बाझा रहबो, तो हम तोहरे में कैसे बाझब? हम ना जानी था। लाड़ ना हम पैसा वैसा दियब, जौन कुल बाकी है। तोहरे सबका है। घरे जाए के होली आएगा, एकर माल याद करत है, सबे घर वाले याद करत हैं, होली में जाए के घरे। अरे यार, होली में जाए के यार, पैसा कमाबो कि माल देखबो, कहो सुपरवाइजर बताओ। 3 साल, 3 साल से ही गाड़ घसरा जाता है, 3 साल से ये पीओपी काम करा जाता है, एकदम यह बतिया कहन के भाई रुक के जाओ भैया। हाँ। यही कहा था मुँह मूत मारब। कितना बड़ा तहार हो गया जो सबके मुँह मूतत हो। लइके देख लियो। अरे यार, कितना बदतमीज हो यार। बदतमीज कहूँ के, जाओ काम करो, हमें डिस्टर्ब ना करो। काम वाम ना होई कुछ। तू ऐसा ना मनबो, तोहे काड़े परी लागत है। हाथवा लगा दो, बम हम मत मार, तू उन तक गुस्सा ना लगाओ। बस। ना बड़ा बवाली आदमी है हो। लेबर हो तो तू कुछ करबो? तो तू सबके मुँह में मुतबो, हमरे मुँह में मुतबो, सेठो मुँह में मुतबो। ए, अकेल ना जानो, काम हो, सथ हो, एका जाने रहे हो। अरे चुप रहा यार, हम बताई। मैं वही आज कचाबो। बताई तू सुनो, जब घर से आवे रहा, ये सारे दोनों मिला कच्चा कइ डारिन। सेठ जौन है 5000 लगाए दियो, 4000 लगाए दियो, हम अइबे, जब तू कहबो वही मेर करबे। यहाँ हमार बह बिलान जात है, कौनो काम रुका है, और जब जब कहिन तब पैसा लगाएन, और आज का सारे गांड दिखाए घरे जात ही। तब वह तो गलती के हो। अरे तो 3 साल हो गए यहाँ रात, 3 साल। लाड़े 3 साल तो 3 साल में कम से कम 30 चक्कर आए गए है। तो हम सेठ हो, हमार फ्लाइट रात हम जाइत आइत है, उसे तोसे का मतलब है? तो हमरे न जाओ जाए घरे। 3 साल में तोरे सब 30-35 लाख रुपया कमाई लिहो। लड़वा कमाई लिहन 30-35 लाख। तब क्या तरह? सब लेबरन के रुपया खाई लिहन, कहीं इतना ना, इतना नहीं करत है। दाल भात खवावत है वहाँ। कै रुपया दिहन है, हम तो लिखे हन सब ओम। तो चापलूसी तो करते हो तू। चापलूसी करी। और का? देखो, बदतमीजी वाला बात हमसे ना करो कि पैसा खाते सेठ, बदनामी ना करवाओ, ठीक है? ये पूरे बम्बई में एको रुपया केउ नाई खाए हन, कौनो गली में निकल जाए, इस तरह इज्जत होत है ना कि काव बताई। तो अपने वो नहीं पूछो, जेका दिया तो रुपया वही खाई नहीं के खावा, हमरे इनका पूछते ना तो हमरे का जानी। वो सबसे बड़ा बेईमान है। यही साल लुकड़ी खत्म माल पकाए। फाजिल बात बोलबो हमसे। ये मलबे फोन होई। केकर हो रे? तोहसे कौन मतलब? ये लो, हमहू बतवाई तनी। बदतमीज कहूँ कहे। कहे नहीं कुल का ना राखी काम में कोई घरी। तो एक काम करो, तहार कितना निकरत हो? 11,000 है। तहार 11 है? तहार? हमार 12। आए हो? अब ओका देखब सुतारे तब पता लागी, 11-12 अपने मने जोड़े हैं। अच्छा। कपिया देखे ना, इतना उल्टवासी ना बतुआओ। कहिया कपिया देखे रहा? वाह। सुनो। वो ये कहे कपिया में पूरा हिसाब लिखा। सुनबो सुपरवाइजर, तू चुप रहो। ऐसा है कि 11 हुए चाहे 12 हुए, एक झांट उखाड़ के 1 रुपया न दिया, जाओ अपने घर से पैसा मांगे अपने घरे। बस वही ठीक परी। हाँ। तो ना देबो पैसा? ना ही दिया। तो ठीक है, जाए तब लड़वा जौन कई का है ना, गड़िया मारे ली तब। अरे हुआ। सिलिंगिया ढकेल दे जी लाड़े। सिलिंगिया ढकेल है हो। हाँ, चलो। वचरवा से कह दे पेल दी। मारा। झांट उखड़बो, झांट। के? वहीं बमवा धरा, बमवा से गढ़ब। आवे दे, वहीं पकड़ के बस कमवा के किनारे चला गया। झांट उखड़बो तू। बदतमीज सारे। भाग, भाग हमरे वहीं सामने। फल्लिए मारा जे, बहुत मारा जे। अब हमरे यहाँ काम करे ना आयो। मोते ना आवे दे। तू हो सुपरवाइजर यार, कसम से बताई थे कि चश्मा झपट ले जा बेटी चोद। ले जाए दो यार, 12,000 रुपया गाड़ नहीं मारे। अब दिहो ना एको रुपया। लंड दे दिया भाई। हाँ। तब और का? हाँ, दुखा रहे हैं। अब एक काम करो, फोन मिलाओ, कोनो दूसरे मुर्गा फंसाओ, घर से मंगाओ तो। तो घर से तो मंगा ही ले भाई, एक काम करो कि ना हो तो हमहू चला जाई ना। तू हूँ चला जा। अरे तब जाई देखी अपने। अरे यार तू कौन मेरे यार, तू ही तो ना भड़काई दियो कुल का, तू कहा तो हमहू चला जाई तो हम ये का घुइया छुला। अरे कहना महीना रही, और वो हरिया से दो चार जन का बजा। अरे यार तोहरे एक एक समझ ले बरवा चला गया, तू कहा तो हमहू चला जाई यार। तब झाट उखारी है हम बैठ के। निहायत बदतमीज है यार, तोहरो पैसा बाकी है भाई 1 लाख। दिया बिना का जाने रहे हो। नाहीं तो हमें ना कि हमरे साथ। नहीं, तब रहो, हम घरे जाब, हम्मे होली मनावे क है, तू हियाँ देखाओ। तो तू जाबो, हम यहीं रही? हाँ, तू यहीं रहो। तोहरे सबके माल ही, हमरे नाई माल ही। अरे यार, तोहरे सब माल है माल, हम वह माल के बात नाई करीत, हम यह माल के बात करीत है, हम ये कुल सिस्टम बनाई थे गाँव में। तब गाँव कहाँ रुपया धरा है? अरे जमीन लिखावे जाई थे भाई, 20 बीघा। एक काम करो भैया, हमार निकरत है जौन दे दो, ऐसे लाड़ ना दे, तू जाओ यार, जाओ भागो। हम देख ले कोनो दूसर सुपरवाइजर, ना हम खुद है अपन सुपरवाइजर बनब। जाओ। तो यार भाई, मैंने ये उतारू, हम नहीं जान पाई थे। एक पैसा आज तक केउ नाहीं बेईमानी किहन, ठीक है? बकचोदी ना करो। उनहू 11, 12, 23 हजार खाए लियो। अरे जा यार, करत है, जाओ। नाड़ धराई कौन बात हो? जाओ, पार्टी के फोन आया तो दूसर साइड मिला है, कच्चा ना करो, निकलो, जाओ, भागो, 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 भागो। भागत नाहीं, पैसा दियो, हम मेहनत लंड नाहीं पैसा दियब, जाओ। आयो गौन तो एटा हम ना मूत मारे तो कहो। उखाड़ लेबो, भाग जाओ। पटक के मारब वही चौराहा। अरे तू जाओ यार। हाँ, जाई तो है, पटक पटक मारब वही चौराहा, बेइज्जत कर दे, तोहार कुल सेठइपन हेराई जाई। हाँ, हाँ, जाओ। हाँ। बकचोद सारे, जब ये तो तोहरे लगा मनावे नहीं टिकत है। टिका चाहे ना टिका, तू जाओ तो बताई। हेलो, फाइनल करवाओ, हम आदमी दूसर मंगाई थे बाबू, कुल भाग गए सारे, बड़ा बेईमान है हो, एक रुपया कोनो खातो ना है, कुल भाग ही जाते। ठीक है, ठीक।